बाबू, बाबू मत मारा। हाँ। वो डॉक्टर के दरोगा की लड़की, बाबू, दरोगा की लड़की हो। अरे दरोगा की माँ की है। हाँ, हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे। चलो जाइए। अभी अपने पापा को फोन करती हूँ। भैया रोका बाबू के। अरे, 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 अरे। हाँ? अरे बाबू, मारा मत। दरोगा की लड़की हो। चल, सारे घर। जा, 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 जा। घर से निकल, निकल सारे घर से। ए, अरे, भैया से घर से निकल, निकल सारे। निकल, निकल। अरे, जा, छोड़ रहा है मेरे को। ये दिखाई मत देना। हाँ? साला हमारा 1.5 लाख रुपया पानी में चला गया, अब तुम आज ये इंग्लिश पढ़ रही हो। हेलो, नमस्कार, प्रणाम भाई लोग, हम चंदे गुरु। भाई लोग, आज कॉमेडी वीडियो शूट होता बनारस में। तो देखा भैया, हमरे सब टीम कहन, ये देखा भाई साहब, हमरे साथी शिवम, अब तू अपने डायरेक्ट परिचय दे। शिवम। जाना, शिवम भाई है, और देखा यार भाई, पिस्टल के जनबई करत भाई साहब, ये दरोगा स्पेशल ऑलराउंडर। और इधर हमरे पांडे जी हैं भाई, और देखा भैया की यहाँ आई है, देख ले कि भैया हमरे बनारस का हैं, जाना, तेनहा के घरे आज शूट करे आए हम सब भाई साहब भदोही से। हाँ, त बहुत बढ़िया एंजॉय किया जाए भाई लोग। देखा सब नाश्ता करत हैं, देखा यहाँ बैठा है हमारे इनके नाम तो आते हैं। फीमेल आर्टिस्ट और नहीं भाई साहब पहचानत हो, देख लेना है। हाँ, हाँ। कुछ बोला है? कुछ बोला है? क्या बोली? शिवम भाई, यार होता है। तो देखा भाई लोग, तू बोला हो भैया, अपने बारे में तो आज शूटिंग हो जम के? अरे एकदम जम के होई। एकदम। एकदम चकाचक। एकदम चकाचक ना? होई। तो, हाँ? तो भाई लोग बना रहा ऐसे ही प्यार, आज देखत रहा वीडियो। और देखा भाई साहब इधर फीमेल आर्टिस्ट है, एक जनी अबे घरे में है हीरोइन। Heroine, heroine. इनकर हीरोइन है। शिवचरण भैया की हीरोइन है ना? शिवचरण भैया की हीरोइन। छोटी लाइन में कहाँ कंटिन्यू नहा पाएगा? यही तो मकान। अरे वही ना पिक्चर में। नहाने का आदमी नहा लेता है टाइम निकाल। हाँ, बोल ना भाई, नहाने में। नहीं, ये तो कैसे मुर्गा फ्रेश हो जाएगा। अरे, चल भाई, तो पूरा डिस्टर्ब। लाइन कर यार, कर, कर। हाँ, बहुत गर्मी है। पार्वती पते। हर हर महादेव। बाबा सबूर। आई, आई, आई। ए, सुजन, मेरा माइक क्या था? ठीक है। बस, बस। ये मेरा। अच्छा, फिर चुपचाप जाइए अंदर, यहाँ से एंडिंग ले। हाँ, आओ अंदर, मत इंट्रो लेते हो। स्वर्ग बा है। हाँ, अंदर आओ, स्वर्ग बा। अंदर के बाद कंफ्यूज पूरा, डिस्टर्बिंग। आइए, आइए। भीख मांगा था का हो? माइक लगाइए। अंदर में जाइए ना। हाँ। साड़ी चेंज कर देना, बोले अपना। पिस्टल भाई, आइए। ए शिवचरण। अरे, तबू? आज आउगे रहा न रे भनुआ, कहाँ रह गया रे? अरे, आवा तो ये कुल रास्ते में ये ना। ए darling, come back. Beautiful my house. हैं? बाबू का आशीर्वाद लो। अरे, हेलो, हेलो, हेलो। हाथ मिलावा। हाय, हाय, हाय। हाथ पकड़े रहो, हाथ पकड़े रहो ऐसे ही। जब इधर कहीं तब। इनका क्लोज लिया जाएगा, ये अंदर आएंगी, आपका वहाँ से दिखाया जाएगा अलग, ठीक है? तू खड़ा रहा, जब अंदर घुसिए तब नहीं, जब अंदर घुसिए अभी जब बात हुआ, लेके जइबा अंदर, अंदर बोलबा तो उसको कहीं चला, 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 अंदर लेके जइबा वहाँ पे, फिर वहाँ पे ऐसे वही कट, कट करके हुई टोटल, ठीक है? इधर लगाओ, वहाँ कहाँ जाता है? अच्छा, स्विच है, लेवे को पहले। वही से लेला खाली। ये देखो, अंदर चली गई, ठीक? ये स्विच नहीं रखा। हाँ, बैठ जा। ए, ए, हट, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। आओ भाई, खावा नहीं तो ए, बाबू, आशीर्वाद, आशीर्वाद दे तू ना, आशीर्वाद दे तू। बेटा, हम आशीर्वाद ही दे रहे हैं, तुम चिंता मत करो। हाँ, बाबू, बाबू मत मारा। वो डॉक्टर के दरोगा की लड़की, बाबू, दरोगा की लड़की हो। अरे दरोगा की माँ की है। हाँ, हाँ, ऐसे, ऐसे। चलो, चलो। अभी अपने पापा को फोन करती हूँ। भैया, रोका बाबू के। अरे, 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 अरे। हाँ? अरे, बाबू, बराबर दरोगा की लड़की हो। चल, सारे घर। जा, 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 जा। घर से निकल, निकल सारे घर से। ए। अरे, भैया, घर से निकल, निकल सारे। निकल, निकल। अरे, अरे, छोड़ रहा है मेरे को। ये दिखाई मत देना। हाँ? साला हमारा 1.5 लाख रुपया पानी में चला गया, अब तुम आज ये इंग्लिश पढ़ रही हो। अरे तेरा 1.5 लाख रुपया ना, उससे ज्यादा मैं दे दूंगी। तू क्या मांग रहा है? साले, चल झूठी है। अरे, ए, बाबू गई। आपका घंटा ला। समझ ले, एक पार्टी 12 घंटे। नहीं, उस्ताद। हम उस्ताद बोलते हैं। हाँ। उस्ताद। चलो भाई। समस्या का लागत है। जल्ला, सुना, एकदम मतलब एकदम भयभीत होके आँख उड़ेल के, हाँ, कौनो चीज नहीं।